अरे बनवारी भइया, गोहूँ तो पूरा काटि भवा गा दूनो जने मिलके। अब चलो घरे चला जाए। अउ तू भौजी के यहाँ गोहरायो रहा, लेकिन भौजी आई नाई अबहीं तक, अउ ना कौनो चीज पठइबे किहिन कि सभे पानी पियासहा होइहैं, अउ पानी पी लेहैं, चाय पी लेहैं, कौनो फिरके नाई है उनका, झाँके तक नाई आई है। अब बताओ, भूखन मरि गवा गा, खाली कुछु ना करती, चटनी न रोटी पठइ देती अगर, तो कम से कम दुइ दुइ ठो रोटी खाए के पानी तो पी लीन जात। बताओ, हालत खराब होइगा हमार तो। तू तो कहो रहा कि वह अब्बे आवत ही, खाना पानी लइके अइहैं, अउ खेत कटवइहैं साथे साथे। तब गोहूँ हमें तुका अकेले काटे के परा, अउ वह अइबो नाहीं किनी। अउ यही घामे में यहाँ हालत खराब होइगा हमार। हम अउ सबके यहाँ खेत काटे जाइत है, तब वह भइया पानी धानी के दिक्कत हमें नाहीं करत हैं, सब कुछ लाइके देत हैं, पानी पियावत हैं, चाह पियावत हैं, अउ मजूरी धतूरी जौन बनत है, वहका देत हैं संझा कइहाँ। लेकिन तुहरे हियाँ तो हम परेशान होइ गएन आज। सुखवा सारे, हमार दिमाग ना खराब किहा ज्यादा। एक तो वैसे हमार दिमाग बहुत नाच गवा है। सुबेरे से आयन है तो हमहूँ मिलके गोहूँ काटा गा है, और एका मोटकई के यहाँ बलायन ना कि चली आए, और कहित रहा कि चलो अब्बे आइत है हम, लेकिन हियाँ पहुँची नाई है। अब तू हमार दिमाग न खराब किहो, का बताए दीत है। हियाँ भैंसिया मुँह नाई देखाइस कि चली आवे। आज इनका गजानन महारानी के यहाँ अब्बे चलित है बताइत है। अब्बे आज इनके होश ठिकाने लगाइत है, पहुँचे देव हमें घरा। ना एक चाय भेजवाइस और ना एक्को पानी भेजवाइस। पता नाई का घरा में यहाँ करत ही बैठी हुआ। रुके रहो, आज हम घरे पहुँची तो इनके हाथ गोड़ ना बटोर दी तो कहो का रहा। सुखे, आज इनके हम गोड़ हाथ मुँह सब फोड़ डारब, एका जान ल्यो। ये गजाननऊ जौन आज दिमाग हमार खराब कर दिही, सुबेरे से नाई पहुँची ही खेते में यहाँ। कुछ नाई सोचत ही कि हुआँ घामे में यहाँ दोनों जने परेशान हुइहैं, अब अकेले जरत मरत हुइहैं, और ले जाई खाना दे दी, कुछ नाई, न चाय न पानी। अब ठीक है, आज पहुँचे देव हमें घरे, ये अबहीं जान नाई पाइन कि बनवारी के हुए, बनवारी के यहाँ ये आज जान पइहैं, तुसे बताइत है सुखे। चलो चली तनी देखी घरा ये का करत ही, तब बताई इनका हम। कहाँ हिस रे मोटकी? निकर बाहर, निकर, जल्दी बाहर आ जा। हमार दिमाग बहुत खराब है तोरे ऊपर आज। मने पूरा दुपहरिया हम वही खेते में यहाँ सती होइ गएन, पूरा गोहूँ काट के ओराई गा, पूरा सब बान्हि गा, लेकिन तोहार दर्शन नाहीं मिला। कहाँ का करत रह्यू तू यहाँ घरा में, यहाँ का करत रह्यू? ना तू अपना गयू और ना कोई करे हाथे एको लोटा पानी भेजवाए पाओ कि पानी भेजवाए दी या चाय भेजवाए दी। खाना तो बहुत दूर के बात है। ये में तोहार हम ना देख पइबे। निकर यहाँ बाहर निकर, गजानन के रे नहीं के, बाहर निकर। का होइगा झिनकू बप्पा? काहे गुस्सात हो इतना? का बात है? मार तनतनाते चले आवत हो, जान मिलत है कि लड़िया ढकेलत हो। आखिर का बात है? काहे इतना गुस्सात हो? हम सुबेरे खेते कइहाँ जब जाए लागेन, तो तुहसे कहा कि खाना पानी बनाए के और जल्दी लइके खेते कइहाँ आओ, ठीक है? और सुखे, हमहूँ और तुहूँ तीनों जने जब रहा जाई, तो खेत बढ़िया जल्दी से कट जाई। तो तू काहे नाहीं पहुँचू आखिर, एका हमें बताओ। हमार पूरा दिमाग खराब है, एका जान लेवा तोहरे ऊपर। आखिर तू घरा में यहाँ बैठी करत का रही हो, एका बताओ हमें। हमसे तू सुबेरे कह दिहो कि तुहूँ सुखे हो, चलो खेते कइहाँ, अब हम आइत है। हमें तू बेवकूफ बनावत हियो। अकेले गएन पूरा खेत काटत काटत खतम कर दीन गा दोनों जने, और तू तनिको ना आयु। तोहरे ऊपर मेहनत ना पड़े, हम ही खाली अकेले पूरा काम करी। सुन लियो झिनकू बाबू, ई काहे इतना गुस्सात हो? हमें कत्ती हियाँ गद्दी नाहीं लगवाई गयो रहा कि गद्दी लगवाई गयो हो, हियाँ बैठ के हम पान कूची। सारा दिन घर के काम किहन है, अब्बे तुहें करे के पड़े तब जान पावो। तुहें तो करे के नाहीं है, हमें करे के है। सारा दिन करते रहेन, अभी तक बैठन नाहीं है कि बैठ जाई हम। और तू आयो है इतना गुस्सात हो हमरे ऊपर कि का बताई। चार ठोरे पस राखे हो, उनके चारा लेके आन, उनके व्यवस्था कीन, उनका दिन खाइन चारा, और बनायन खाना घर के, और न बनाए हो तो बे का हुरती मुँह मा। दिन के दिन हम कामे में यहाँ बाजी रहते घर मा, तब तो नाहीं तुहें बिलगात है, और एक दिन चले गयो खेत काट आए तो आए है मूड़े पे सवार होइ गयो है। तू ई नाहीं सोचत हो कि कतना काम परत है हमरे ऊपर, तनको सोचत नाहीं हो रत्ती भर कि सोचो। और तू का बलाए फुसलाए के काम न कराए ली, तो तनको काम करे जइहो तू। रोजे हम खेते में यहाँ जब जाइत है काटे, तब तो कोई नाहीं जात हो पूछे कि एक लोटा पानी पी ल्यो, ल्यो मोटका तुहूँ। आज तू चले गयो खेते कइहाँ, तब आए हमार तन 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 करत हो, तोरे घर सब मनई नाहीं देखा कहूँ। काहे ना गुस्साई हम तोहरे ऊपर, काहे ना गुस्साई? अगर तू खेते कइहाँ गई होतिउ, तो सुखवा के मजूरी हमें काहे फालतू में यहाँ देक परत? 300 रुपया पूरे लीहिस ऊ, एका जान ल्यो। तू गई होतिउ, तो दोनों जने मिलके काट लिया जात खेत, 300 रुपया बच जात कि ना बच जात? 10 बजे अपना सोए के उठत हिउ, अगर सुबेरे उठ गई होतिउ और साथे चली गई होतिउ, तो हमें 300 रुपया काहे देक परत तोका? आज हम तुका गहिके पीटब, एका याद राख्यो। तू का समझे हो अपने आप का? यहाँ तोहार अच्छे से पिटाई करबे हम। तोहार हाथ गोड़ आज बटोर न दी तो कहो का रहा। और तोहार जीभ जौनी चलत है, ई जीभियो तोहार आज हम काट के निकाल देबे। बिना जीभ के कह देब तुका, ई जान लो जौनी बोलत हिउ बकर बकर। तू सोचत हू कि बनवारी के यहाँ चूतिया बनइबे? बनवारी चूतिया ना बनिहैं। तोहार तो आज मुँह हाथ सब रंग दिया है, एका जान लो तू। आज तुका हम खूंद देबे, कूट देबे। आज तुका इतना कुटाई तोहार करबे कि तू जिंदगी भर याद रखिहो। मारो, आज तू मारो, तू तनको छुई दिहो जो कहूँ हम्मै, तो हम कौनो काम के दाढ़े न जाबे। मार के तो देखो पहिले। आ सुबेरे से संझा तक कामे में यहाँ बाझी रहत है, ना नाम ना निहोरा तनको। तुका मार देबे, कूट देबे, आ तनी हथवा लगाए के देखाओ तूर के हथवा, तब बताई हम तुहैं। अरे, अरे, चोरी और चोरी के ऊपर सीनाजोरी। अच्छा रुकी रहा तू, जौने के लाज हो तौन बताइत है। रुक जाओ, जाइत ही हम डंडा एक ठो हेर लाई बढ़िया तोरे सेवा के लिए, तब आइत है। का भइया बाबू लोग, सही लागत है झिनकुआ बप्पा चले गए डंडवा उठावे का? जो हाथ आज लगाए दिहिन, तो उनहू के करनी भरनी बनाए देबे हम। आज बहुत बुरा होई जाई, हमरो नाम है मोटका जिज्जी। आज एक्को हाथ लगाए दिहिन, तो उनहू का जनिहैं। हाँ? अरे बाप रे, सही मुंगरिया ले आए हैं ये। अरे झिनकुआ बाबू रे, ई मुंगरी का करे ले आए हो? यही मुंगरिया से आज तुहे हम कूटब, आज हम खूब मारब तुका, आज यही से आज तोहार हम धुलाई करबे अच्छे से। अरे मोरे माई रे, अरे दादा, बिना गलती के मारत है बनवरिया हम्मै। कुछ नाई कीने गलती, एक्को हमार गलती नाई है, लेकिन पीटे बहाए देत है। अरे दादा, अरे बाप, बचाए लियो। हाय रे दादा, बचाए लियो। अरे बाप, पीट रही है, आज मार रही है जान से हम्मै, बचाए लियो। और चिल्लाओ तू, खूब चिल्लाओ आज, जतना चिल्लाए पाओ उतना चिल्लाए लो तू, जतना तू चिघर पाओ आज, खूब चिघरो, हम्मै कौनो फर्क ना पड़ी। आज यही मुंगरी से तोहार अतना कटाई करबे कि तू जिंदगी भर याद करिहो बेटा, तू कौने चक्कर में हो। ओ ललका, ओ दखिनहा, हम्मै बचाए ले। बनवारी के ऊपर लागत है कौनो सवार होई गया, भूत प्रेत लपटियाई गए हैं, हम्मै पीटे बहाए देत है। आज हमार परनवा निकर जाई, आज हम्मै बचाए ले। ओ दखिनैया, कहाँ हिस रे भतार काटी, बचाए ले। आज ललका दखिनहा कोई तुहे बचावे नाई है, आज कोई तोहरे चक्कर में यहाँ ना पड़ी, बिच्चे में कोई आई नाई सकत है आज। अब अगर कोई आयो जाई, तो वहू के आज धुलाई कर देबे। मौका मिल गया है आज, तोहार धुलाई अच्छे से करबे हम। जौन तू हमरे पीछे चुप्पे चुप्पे चोरी चोरी सब गुल खिलाए हो, हमार बदनामी करावत हो, आज सारा हिसाब चुकता करबे। आज तुहका हम अधमरे कह के तब छोड़ब, तू कौने चक्कर में हो। अरे बड़े जने, अरे हमरे जिज्जी के छोड़ देव, का मार डरी हो, छोड़ देव हमरे जिज्जी कहिया। अरे बड़े जने छोड़ देव। अरे जिज्जी कहिया जान से मार डारे के इरादा है। अरे बड़े जने छोड़ देव हमरे जिज्जी कहिया। अरे दादा, जान से मार डरी हो का? आइ गयो दोनों जनी, आइ गयो दीदी बहिनी करे, इनके पक्ष लेके सभे बोले आइ गयो। तोहरे इन सबके चक्कर से ये जौन है बिगड़ गई ही, अब बतुआत ही, टाइम बर्बाद करत ही, सबके पंचायत नाय ओरात है पूरे पूरा दिन। तू ही सब है इनका मूड़े पे यहाँ बैठा है हो। अबहीं तक ही हमार कौनो बात टारत नाय रही, लेकिन अब हमार हर बात अनदेखा कर देती हो, अपने मन के चले लाग ही। आज हमरे और इनके बिच्चे में यहाँ जे आई, केहू के ऊपर ई मुंगरी बरसी आज, एका जान लो। आज इन्हें हम काट डारब, छोड़ब नाई, बिच्चे में आयो ना दोनों जनी, एका बताई थे तुसे। अरे दखिनहा, आज बड़े जने तो बहुत गुस्सा में यहाँ हैं, लागत है जिज्जी कहिया जाने से मार डरी हैं। आज ये छोड़िहैं ना, 100 नंबर पे यहाँ डायल करो दादा, और जल्दी से पुलिस बुलवा लीन जाए। तो जान लो बड़की जिज्जी आज गई, मर जइहैं आज, आज बचिहैं ना। अरे दादा, जल्दी बुलवाओ, 100 नंबर पर फोनवा करो। तो बड़की जिज्जी गई, आज मरिन जइहैं, बचिहैं ना। अरे ललका बहिनी, का कही तुसे, हमार दिमकवा तनिको काम नाई करत है। आज लागत है बड़की जिज्जी मर जइहैं। आज बड़े जन के पारा गरम है, आज बड़की जिज्जी मरिन जइहैं। फिर तू हमार बात करिहो, और टारो तू हमार बात, हमार बात एक्को ना सुनिहो। दादा रे दादा, तू हमें गुलाम बनाए लिहो रहा एकदम से, हमें उंगरी पे यहाँ नचावे शुरू कर दिहो रहा। तू सोचत हो कि हम मर्द हो जाबे? उंगरी पे नचावत हो हमें तू, हैं? हमरे मूड़े पे यहाँ तू तांडव करे बैठी हो। मोटकी भैंसियो गजानन नऊ, आज तू देखी का करत हो, आज तोहार स्वागत नीके से हम करबे। आज तुहें छोड़ब ना, आज तुका हम बहुत विधि से धोइबे हन। अरे मोरी मैया रे, बिना गलतिया के हम्मै मारत है पियक्कड़वा। नास काटा बहुत मारिस, आज हमार आँखी वाँखी सब लाल कइ दीस, मरते मारा। अरे ललकी दखिनैया, कौनो उपयवा करो हमरे खातिर, नाहीं तो बचबै ना। आज हम्मै जान से मार डारी। ई पियक्कड़वा हम्मै बहुत मारत है, आज इतना मारिस कि का बताई हम। आज हमार परनवा निकाल लेई, हम्मै ई छोड़ी ना। अरे बाप रे बाप। अरे बहिनी, कौनो उपयवा करो, ना एके बाद हमार मुँह ना देखे के पइहो। अरे बहिनी, कोई बलवाओ, ना हम्मै मार डारी, बचाओ। दूनो जनी हियाँ से रफा दफा होइ जाओ, नाहीं तो आज यही मुंगरी दूनो जन के मूड़े पे यहाँ बरसी, एका बताए दीत है। चुपचाप हियाँ से चली जाओ, जैसे आई हो तैसे। बहुत बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत हो दूनो जनी। चुप्पे हियाँ से खसकिन जाओ दूनो जनी, नाहीं यह मुंगरिया से मुँहा उहाँ फोड़ देब दूनो जन का। हे बड़े जने, सुनो, ई हालत में यहाँ हम बड़की जिज्जी के यहाँ छोड़ के जाब ना हियाँ से। कतना तू मरिहो, कतना तू मरिहो, एक सीमा होत है मारे के। आज जिज्जी के यहाँ हम छोड़ा लेब तब भाई जाब, ये हालत में हम कभी ना जाब छोड़ के हियाँ से। आज तू मारो, देखी कतना मारत हो, मारो तू, खूब मारो इनका। अरे हम्मै मरिहैं तो तू का देखिहै रे, का देखिहै? देखे से का होई, हम्मै मार डारी, कौनो उपाय करो बहिनी। जल्दी लगाओ बहिनी फोनवा, नाहीं तो हम्मै जान से मार डारी, बचाओ जल्दी हम्मै। आ तू भतार काटो कहा तू मारो, हम देखब। अरे जल्दी लगाओ कहूँ फोनवा बहिनी। आज जान से हम्मै खतम कइ देई, जनवै से मार डारी हम्मै। हाय रे राम। आज मुंगरी लइके हम्मै मार डारी, आज हम्मै ना छोड़ी, मारिन डारी हम्मै। आज चाहे हम्मै सजय काटे के परी, लेकिन तुहका हम बल भर मार लेबै तब्बै हम छोड़ब। तू कौने बाइका मइहाँ हो? तू सोचत हो कि बनवारी कइहाँ हम उंगरी पइहाँ नचैबे? ई तोहार मनसूबा कब्बहु न पूर होई। आज तुहका हम मारिन डारब, आज खतमे कइ देब। भले हम्मै कारावास होइ जाई तो हम्मै कौनो दिक्कत नाहीं है, हम जेलियो काटे के तैयार हन, लेकिन आज हम तुहका कुटाई कइ लेबै ढंग से, तब भाई छोड़ब आज, चाहे हम्मै जेले होइ जाए तो का। हेलो, हम दखिनहा बोलित है साहेब। अरे पारा गरम है हमरे बड़े जन के। आज हमरे बड़की जिज्जी कइहाँ छोड़िहैं ना, आज जनवै से मार डरिहैं। हाँ, हाँ साहेब, उन्हीं बड़े जने जे दरुइया पी के नलिवा में लोटा करत हैं। हाँ, उन्हीं कहित है दादा, आज हमरे बड़की जिज्जी कइहाँ छोड़िहैं ना, मार डरिहैं जान से ना। लागत है कौनो भूत ऊत सवार होइगा है उनके ऊपर। हाँ साहेब, देर ना किहो, जल्दी आइ जाओ। आज कोई पुलिस दरोगा आइ जाई तो हम्मै कौनो दिक्कत नाहीं है। आज हम जेल काट लेबै, सजा काट लेबै, उ मंजूर है, लेकिन हम तुका बल भर मारब जरूर। बिना मारे तुका आज हम छोड़ब ना रे मोटकी भैंसिया। आज तो खेते नाहीं गए, हमार दाना पानी नाहीं तो बिल्कुल बांध दिहे। आज हम तुका छोड़ब ना। अब तू दूनो जनी समधै हियाँ से चलिन जायो, नाहीं तो ई जौन चमचागिरी करे आई हुई इनके, अब यही मुंगरी से दूनो जन के सेवा करबे अब ढंग से, नाहीं चुप्पे हियाँ से निकल जाओ। चली जाओ अखिया के सामनवा से, देखाई ना पड़े आज के बाद हमरे घर मा, और ना इनके साथे हम्मै देखाई पड़े, नाहीं दूनो जन का जौन है मूड़ लड़ाए देबे, दूनो जन का मारिन डारब। इन दूनो जनी इनका मूड़े पइहाँ चढ़ायो है, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हमेशा कह के, और इनका मूड़े बैठाए लिहो है, एकदम से मुखिया बनाए दिहो है। चली जाओ हमरे आँखी के सामने से, देखाई ना पड़े हमरे घर मा। चुपचाप हियाँ से निकल जाओ दूनो जनी, नाहीं तो भाई यही मुंगरी से तोहारो सबके पीठ लाल कइ देबे, का जाने रहो। अरे भागो बहिनी, बड़की जिज्जी कइहाँ मरते हैं, कहूँ हमहू सबका ना खून दें। ए दखिनहा बहिनी, 100 नंबर पइहाँ फोनवा कइन दिहो है, अब पुलिसवा आइ जइहैं, तो चलो जल्दी से भाग चला जाए हियाँ से। हाँ ललका, भाग चलो, मामला गड़बड़ है। हो देखो, आज 100 नंबर पइहाँ फोन कइ के तका ये हालात पइहाँ छोड़ के चली गई भतार काटिन। बताओ हाल, हमरा ये दूनो मिली साथी रही दुख सुख के, अब बताओ हाल, इनहीं छोड़ के हम्मै चली गई। अरे झिंकुआ बप्पा छोड़ देओ, अब कुछु ना करबे, छोड़ देओ झिंकुआ बप्पा। अरे झिंकुआ बप्पा हम्मै छोड़ देओ, अब हम गलती ना करबे, कुछु ना होई हमसे गलती, छोड़ देओ झिंकुआ बप्पा, अब हम गलती ना करबे। अब जवन तू कहियो तवन हम करबे, अब हम्मै छोड़ देओ, अब ना मारो हम्मै। आइ गयू मोटका भैंसियो लाइन पइहाँ, अब आयु, बहुत देर मा आयु। अब उनहू दूनो जनी जौन तोहार साथी रही, जेका पक्का साथी समझत रह्यू, उनहू तोहार साथ छोड़ के निकल लिहिन, देख लेव आँखी से अपने। अब आज तारीख से हमरे कहे के अनुसार चलो, अपने मन के चलो ना, एका बताए दीथे, नाहीं तुका जान से खतम कइ देबे हम। हम्मै अबहीं तू जानत नाहीं हो, हमार नाम है बनवारी।